सोझवा तोके कौने के पियरवा में हैया तावल धरती बाए? आ का रे ललकी, आ ताहू लइका के साथे लइका भइल बाटी, ओकरे हैया तावन धरत बा, तोहू के हैया तावन धरत बा, प्यारवा में, प्यार में। ए बड़की अम्मा, अबहीं तू यह गाँव कहती बाटू ने, जब करतू तब जनतू प्यारवा में कवन हैया तावन बीमारी धरैले, न भूख लगती, न प्यास लगती, न नींद लागती। चउबीसों चउबीसों घंटा वही के याद रहाला। का रे ललकी, ताहू नैहरवा में कुल कई के आई प्यारा वारवा के? हे हमार बड़की जीजी, के नाई नैहरवा में कई के आयल रहला, तू नाई कई के आइल बाटू का? बड़की सीता सती गौरा पार्वती बनत बाटू। मने भाई बुढ़ापवा में प्यार करबू, काहे न कई लेतू? देखा है बुढ़ापवा में के पूछी। ए ललकी, अइसन नहीं बोले, अइसन नहीं बोले। अबहिन ई चेहरवा इतना कातिल है ना कि अबहिन 50 जन के फंसाए सकाला। हाँ हो हमार बड़की जीजी, जहाँ एक पौवा के मुस्की मरलू कुल कुदहिन दबाई के मरी जइहें तोहरे मुस्की तरे। ए नरैनी कटौना कलुआ करौछवा, या कुल चक्कर में पड़बे न बर्बाद होइ जाबे रे, बर्बाद होइ जो। अबहिन उमर समय बाय, संभरी जो, संभरी जो, अबहिन बहुत समय बाय, कमो खो, आ पढ़ी लिखो ढंग से। ए बड़की अम्मा, अगर हमरे नसीब में प्यार कइके बर्बादे लिखल त हम बर्बादे होबे। तोरे अभी नाई समझ में आवत बा, आवे दे तोरे महतरिया घुघुटहिया के, आवे दे, आज नहीं तोके पिटवाए देनी त कहा ले का, तोर कोई अबहिन बित्ता भर के बाटे इश्कबाजी करबे, कुल इश्कबाजी छुड़वाए देबा तोरे। ए बड़की अम्मा, तै तो बहुते खराब मेहरारू हो, बहुते रद्दी मेहरारू है भाई, त हमसे बोलू मती। ये ललका चाची बढ़िया बाटी नी, इतना बढ़िया से बोले नी, बतियावे नी, अगर कुछ हमें पूछे के रहल तो बतइबो करे नी। हाँ ललकी, जरे तनी बता पार्टनरशिप भइल बा ने, पार्टनर ही तोर करती बा ने, आ जहाँ फंसबा, जहाँ लतिया जाबा, जहाँ नाना कुटाई मामा कुटाई होई ने, वहाँ ललकी नाई जाई बचावे छुड़ावे। ए हमार बड़की जीजी, तू झूठे गुस्सा नाराज करती हो। देखा एकटी, हम तोहे जरूरी बात ही बतवैया रहनी है, तू यही गुस्सा झगड़ा में भुलाए गई नी हमार बड़की जीजी। कवन बात रे ललकी, कवन बात है? कौनो लाभ वाली होई बात तबे बताए, हानि वाली बात होई तो मत बताए। जौने में हमार फायदा रही उहे बताए, जौने में घाटा रही उ नाय। अरे जाए बड़की अम्मा, कुछ तो लाज लिहाज कइले, हरदम लभिया फायदा पे दौड़ैली। अरे जा बड़की अम्मा, मरबी ने तोके के पुछवैया रोवैया गवैया नाई रही रे तोरे आगे पीछे। ए ललकी, बताओ, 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 कौन बात है रे, बताओ। ए हमार बड़की जीजी, फायदा वाली बात बा, जानबे करेलू, हम कौनो तोह से घाटा वाटा वाली बात ही नाई करेला, खाली मुनाफा वाली बात करेला। कौन बात है रे ललकी, जल्दी कहो, कहो, कहो रानी मोरी, मोर पेट फूले लगल। ए हमार बड़की जीजी, भिलखावन बाबा खेतवा में भुट्टा फरल, उ चरहरी फरल के रे हमार बड़की जीजी, देखले के बाद दूरवा से लालच लागती है। जिया ये ललकी त पहिले काहे नाई बतावली रे, काहे इतना लेट कई देहली है? और जी दू तीन चक्कर तोड़ के लाए के खाए भयल होइत। हाँ, हाँ, बड़की अम्मा, तोरे दादा के खेतवा मन के बाय ने, अपने दादा के खेतवा मन से तीन चार चक्कर तोड़ के खाए भयल होती। चोरी के चीज के असल बतियावती बा, जैसे दादा खेते मन से तोड़ के लेवे के बाय। ए हमार बड़की जीजी, देखा तखी न हो अपने बुढ़वा के भिलखावन के खेतवा में चउबीसों घंटा छोड़ले बाटी रखावे खातिर। चाय, नाश्ता, पानी, खाना, दाना कुल ले जाए दखिन ओई खेतवा में देनी, बुढ़वा के एको दाई हिल्ले नाई देतीनी। चलती रानी मोरी तहूँ जौनी बाटी, अब जोन्हरिया हमरे निगाह से बच पाई, चाहे बुढ़वा चउबीसों घंटा वही जोन्हरिया पे निगाह गड़ौले रहे। यह मेर बहिनी लोगन भाजब, यह मेल भाजब, बुढ़वा जानी ना पाई, जाने ला जैसे आँखी मन से काजर पोंछ लेब, वैसे हम ओकर जोन्हरी तोरी लेब। ए हमार बड़की जीजी, देखा वही मारे तुम्हें बतौली हमार बड़की जीजी, लेकिन देखा केहू से खोलिया मत अपने मुँह से कौनो बात, केहू से बोलिया मत हमार बड़की जीजी। जा ये ललकी, यही अपने जिगर के टुकड़वा में कुल बतिया दफन कई लेला, केहू से हम मुँहे मुँह नाई कौनो बात बोली ते। हाँ, बड़की अम्मा, देखे बाटी, आ जब मेहररुअन में पंचायतिया करे बैठल, जब बहसी बहसा शुरू होला चोरिया के, त पहिले सोचबू हम का का बोली नाई। जिया ये हमार ललका बहिनी, तू कहाँ रहलू हो, काहे पहिले नाई बतौलू? देखती बाटू कैसे जोन्हरिया फरल है, कवन बिया हवा है बेरटवा। जिया ये हमार बड़की जीजी, हमें का पता, अब हम का पूछे गल हली का बुढ़वा से कि दखिनहो से पूछे गल हली कवन बिया बोए बाटू? ई हमार बड़की जीजी देखा, मुँहा बाय वाय के ताका मती, आ जल्दी जल्दी झपटा एके तोरा जल्दी से, आ चली के भुट्टा बनाई के भूज के खाई जाए खबे। मम्मी हो हमार बड़की जीजी, चटनिया नेबुआ रगड़ के खाई जाई त जानी ला हमार बड़की जीजी पूरा मजा दई देई। ई हमार बड़की जीजी, एन्ने से तो हबू केहू आगवा चलबू देखबू एकदम से बालिये बाली लौकत बा पियर पियर। ए ललका चाची, ई कवनी मोटकी भैंसिया के चक्कर में पड़ल बाटू? ई तो जनबे करेलू बड़की अम्मा जहाँ जाले तहाँ पकड़ाई देली। ए नरई कटौना करौछवा, अबे यही जानी ये जोन हमरा उठबे ने पकड़ी पकड़ टंगरिया पटकी देबे, खुद के हम घिराई देबे। जब से तोरे ललका चाची तोर लव गुरु भइल बाटिन, तब से बड़ी निक लागत हिन। हम बड़ा जहर के तीत लागत बाटी, हम नाई निक लागत बाटी। उहे गुरु मंत्रवा देती बाटिन, प्यार वार करे सिखावत हिन, त बहुत निक लागत हिन तोके। ए बड़की अम्मा, सही बतावत ही बड़की अम्मा, तोर कसम खाए के कहत बाटी, ई जान ले जिंदगी असली मजा उहे बाय। प्यार कर फुलगेनवा से। ए हमार बड़की जीजी, तू झूठा झूठा हमार बड़की जीजी, तू लड़िका के मुँहे लगी जाइलू। आ जवन करे आइल बाटू तवन फट से कह लिया। अब बुढ़वा बगलिया से बगलिया आई जाई, जान लिया हुआ तब। हाय हमार जोन्हरी रानी, तू केतने पोड़ पोड़ फरल हऊ, हमनिन के खेतवा में ऐसे काहे नाई फरतू तू? ई बुढ़वा के तोहर मोहब्बत होइ गई का बुढ़वा से? बुढ़वा के खेतवा तुहे निक लागल, हमें के खेतवा नाई निक लागत? काहे हमें के खेतवा में ऐसे फरल करा? बुढ़वा का तुहे दूसर कुछ देला? जाए हमार बड़की जीजी, जोन्हरिया देख के लगत है पगलाइ गइल बाटू। अपने खेतवा में कहियो एक बिया गड़ले बाटू कि ऐसे फरी तोहरे खेतवा में? अब बिया कवन जरूरी है गाड़े के, जौन काम फ्री में होई जाए। अरे दादा रे दादा, हाई देख रे ललकी, हाई देख जोन्हरिया इधरियन देख। अरे दादा रे दादा, उधरियन तू है रहल जलवा, इधरियन देखती बाटी एकदम फलिया कैसे लौकती बा। ए रानी मोरी, तू ही के तोड़ के लाई चलब, तू ही के तोड़ के लाई चलब। ए, अपने यही देख ले, यही मुँह से खाब, देख ले, देखा, देखा, यही मुँह से खाब तू चटर चटर। अरे ये ललका चाची, अब का होई? तो भैंसवा बड़की अम्मा के पिछवा सूंघत बा, कत्तो उठाई के पटके ना। चुप रह कलुआ, चुप, चुप रह, कदम से चुप रह कलुआ, नहीं तो हमन हेन और घूमी जाई भैंसवा। रहाई दे, रहाई दे, उठाई के पटक दे बड़की जीजी की। हे ललकी, हे, हे, देख भाई, देख, डिस्टर्ब मत कर। आ का पिछवा से कुलबुलावती बाटी? आ काहे सुहरावती है मोके? आ दहु जोन्हरिया तोर। खोद मत खोद, अब बोलत काहे ना है? बोल, बोल कुछ। अरे कलुआ, अरे कलुआ, हमने भाग चली, भाग चली हमने। रहा दे, उठाई के पटकाई दे बड़की जिज्जी को, उठाई के पटकाई दे। अब बड़की जिज्जी भैंसी है नी, उ भैंसा बाय, तो दोनों जने जोड़ के तोड़ा लड़ी ली है। आ हमने देखत बाटे भाई, पातर पातर मनई बाटी, हमने इनके तियक के लात धरी, हमने के परनवा फच्चे से बाहरे आ जाई। जा रे ललकी, जा रे ललकी, धोखेबजवा कलुआ, धोखेबजवा, एको दाई हमरे कनवा नाई खबरिया कोई भेजवा के पिछवा सड़वा भैंसवा सूंघत बा। अरे जा तने साथे कहीं जाए लायक ना बे, तने मरवाए ना, तने बचा ला, मोके बचा ला, कुलिन भागा नहीं मोके छोड़ी के। आय रे मैया, उठाए, उठाए, उ पटकान पटकत बा अपने ही सिंघिए पे। अरे राम रे राम, ई तो झलुआ झुलावत बा रे ललकी, देखी नहीं, अब बचा ला कुलिन। अरे राम हो राम, अब लगत बा नाई बचब। अब हम अपने दीदी बहिनी से केहू से नाई भेंट होई। यह जिभिया हमार केहू से भेंट नाई करे देई आज हो मैया। अरे हमार दीदी बहिनी लोगन, ई तो हमार हितवा मितवा ललकी रहली है, और कलुआ हमार रहल बेटउआ कि नहीं कि मानत जानत रहनी है, उहो छोड़ के हमें भागत बा। ए हमार दीदी बहिनी लोगन, तोहले लोगन कौनो उपाय करा, हमें बचावा, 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 नहीं तोहर लोगन से फिर हम नाई बिहान से बतिवावे लायक रहबे। अरे ललकी पलकी, छोड़ के भागो ने, कम से कम गौवा बन के गोहार लगाई दे, दे, गोहार लगाई दे। हे हमार बहिनी लोगन, देखा चोरी करे आलनी, आपन त खेत है न, कैसे गोहार लगाई दे। शाबाश, जियो, जियो, उर्रू, उर्रू, उर्रू। ए हमार बड़की जीजी, आवत है न मजा? ए ललका बहिनी, तू काहे भागत बाटू? भागला, भागिला, जब तक तोहू के नाई पटकी न, तब तक सांस नाई ले। हमार ई उर्रुआ जियावल बाय, एके रखावे खातिर हमही कइले बाटी अपने खेतवा में। ले, उर्रू, उर्रू, ए ललकी के पटक अब, अब ललकी के पटक दे, उर्रुआ। चाबस उर्रू, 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 उर्रू। हाँ, पटके रहे, जियो, जियो, चाबस, चाबस। अरे हमार दखिनहा जीजी, ए हमार जीजी, माफ कर द्या, माफ कर द्या, अपने सड़वा भैंसवा के रोकवा द्या। काहे, मजा नाई आवत बा? मजा ले ला थोड़ी, आवत चोरी के, ढेर चोरी करे आवेलू हमरे खेतवा में, सुहेल पवले रहेलू, जैसे तोहर दादा खेतिया कैले बाटे। अरे हमार दखिनहा बहिनी, हम तो तोहर बड़की जिज्जी हई ने, बड़की जिज्जी के एगो नाई तड़पावे के, एगो नाई सतावे के, बतावा हमार हड्डिया पसलिया टूट जाई, तो बतावा के तोहसे बतियाई, के तोहे गाना बजाना सिखाई, कतो आवे जाए के रही तो के लियाई के आई जाई? बतावा हमार बहिनी लोगन, हउ कलुआ करौछवा जो करेठवा बा, केहू कही हमार बेटवा बा, केहू ना कही बहिनी दीदी लोगन कि हमार बेटवा है, उ लगबे ना करत हमार बेटवा बा। बतावा, अपने खेते में लियाए के, अपने ही खेते में लियाए के आल बा चोरी करावे, चोरी करावे लियाए के आल हले, ओकरे यस डेरी लाजी नाई लगल। चला मुड़ कटौनू, नरैनी कटौनू, करौछौ भुजै लगौ, चला घरे तुहे बतावत बाटी, आज तुहे ने, नहीं जानी ले बांध के लटकाई देहनी किला हटा ने, त हमारो नाम दखिनहो नाई। तू बहुत पिद्दी भर का हमार बेटवा होई के नुकसान करवावत बाटा हमरे खेते में। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।